देखा आज। साला इतनी छोटे पनिया बाटे, यो साला माँ बेटी ना खाना दे पहुंचा इसको यार। कही हमेशा का ध्यान देवा कर, लेकिन नाही, वो लोग ना खाओ होते हैं कि सही खाना खाई नहीं। चली हाँ, ये रोज डेली देखित है, हमेशा काम हुआ नहीं है, ना पाएंगे भैंस देखे आप। चली दही दिखाया हमसे, ताकि यहो जल्दी से बड़ी हो, फिर एक ऐसे करें भाई के दे, यहो सारी को बहुत रखा हुआ खाना, नहीं तो चार छः दिन बकरी, वही जियाओ। ये भाई बहुत मेहनत करवाओ थी हमसे। चलिए तो घरे। चलो। अरे, ये तो सरवा हमेशा बाल्टे भरा रहत मोदी का दही दिया साला टोटी, जब देखा तब पूरा भरा रहता। अब साला देखे खाई ना होते ही। चलिए घर तो। कितने बात कर दिया वहाँ मीटिंग का, साला भी आनंद में दिया होगा। अरे सरवा, हमेशा पंखा चल रहा था, जब देखा तब बिजली भी बाहर रहता है। इसीलिए तो गरीब कमाए वाला ही। बुढ़ाए क्या ही, बुढ़ाई पर अब कितना भी भरा नहीं हम। इतनी बिजली तो। ए बेटी का? का? हाँ बाबू। सर, क्या बिटिया घर में तो इतना ऐसे वाला होता ही? चावल बिनत रहे हैं। चावल बिन दिया, हाँ? हाँ। अच्छा, अच्छा, दो गिलास पानी लाओ तो। पानी। अच्छा। बहुत प्यास लागे गर्मी में। गिलसवा चली नल को, हाँ, नल को। तो रुको जरा, सबर करो। चली तो अपने बाबू से भी पंजाब। ठीक है। पिया बाबू, पिया पानी ना। अरे, तुसी गिलास में तू हाथ और ले आओ का है ना? अरे वाला ना आते बाबू। अच्छा, आगे वाला ना हो? ये वाला है यहाँ पर। और गुड़ा, गुड़ा? वो बाबू जौन गुड़ा लाए रहा, ओकर छूटे खाली। नमक लाई, चाट के पानी पी ला। अरे, रखा दे, जब पानी पी के काम चला ले भाई। वो बाबू, हम तुझसे पानी लाया है। जा देख ले, घाम होता हाँ, है। घाम होता, बुराई जाती है। समझ गया। चले तो पनिया भर के डाले है तो। अरे, भरा तो खा। अरे बाप रे! अरे रूनी बिटिया, का होत का? अरे बिटिया रूनी, उठा, तू का बा? का बिटिया, का बा? बिटिया? अरे ससुरी, ई पगला उगला गया का? गरियावत अपने बाबू ने कहा आज। का बा दादा, तोर बेटी रो रही है, का होइगा? अरे बेटो, आ रही है, पानी डाल रहे हैं, पता ना कैसे बेहोश होइ गए। बैगन। का करिए बताओ कुछ? दादा, एक जो नकारीपुर के जंगल में ना, उसमें किने ओझा बैठे थे। हाँ, हाँ। जाके दिखाओ जल्दी, तुरंत ले जाके। वही के जंगल में? हाँ। चल बेटी, खड़ी हो तो। उठाओ बेटा, उठाओ। चला, लगी चली, एक तो लगी जाएगी। देखा, आज पूरा तोका संभारे का ठीक है पीर बाबा। हाँ, काहे से तोहरे दर पे जे आवे, उनका खाली हाथ ना जाए दे का है, और खाली जेब कइके भेजे का है, का जान ला। जितना धन राशि लइके आवे, पूरा धन राशि यहीं खाली कइके और उनका अच्छी तरीके से निचोड़ के और लूट के तबे भेजे का है। और पता नहीं कितना अंदर रात के बाबा रे। चलिए अपने बिटिया जल्दी दिखाई तो इनमें कांटा, कांटा पूरा बाटा है। ओझाउस, ओझाउस। या, जौन जौन कांटा बा, हल जाए तो पिराए बहुत है। अरे बाबा। तो रुको जरा। बाबा। हाँ बच्चा, का अरे समस्या? बाबा, का बताई बाबा, मेरे बिटिया अगर इस तुलसी पानी चढ़ा गई थे, हाँ। वहीं भी उससे गिर पड़ी, पता ना कैसे। ओ हो हो। टेंशन ना ले बच्चा, तू हमारे लगे आया है ना? हाँ। हमारे लगे चिरकुटवा ओझक लगे, चिरकुटवा ओझक लगे पूरा 150% के दावा है कि अबे तक जे आया है, वो खाली हाथ ना आएगा। और तू ना तो भर दे, हाँ? हाँ, हाँ, एकदम। पूरा पीला पीला हगस भर दे, मतलब अरे, वही गलती हो गई, मतलब कि पीला पीला प्रसाद से भर दे पूरा एकदम। ठीक है? बाबा, ठीक है। हाँ। तबे तोरे खातिर हम यहाँ आवा इतना दूर से। अरे, तू निराश ना होइ पउबा बच्चा, टेंशन न ला तू। अरे बाबा, हम 100-150 साल किलो सवा ही। 100-150 साल किलो? अरे बहुत दूर से भाई बाबा, बहुत दूर से। हाँ, तो दूर कहा थे बच्चा, किलो ना कहा थे, ठीक है? एके नाम का बा? अरे बाबा, हमारे भी नाम रुचि बा। अरे, रुचि नाम है यार। हाँ बाबा। रुचि तो बहुत बड़ी बड़ी होए ना। अरे बाबा, बात कर रहा तो क्या के ना बोला? अरे बच्चा, मतलब बड़ा बड़ा का समझा जाता है? का बाबा? कि मतलब बहुत बड़ा संस्कार होए तोरे बिटिया के। अच्छा बाबा। हाँ, गलत ना कहत रहे बच्चा, ये बड़ा बड़ा मतलब संस्कार कहत रहे। अरे बाबा, हमारे वीडियो देखते नहीं तो फिर अगले महीने के लड़का वाले देखे वाले होता। हाँ। बुरा ना माने यार, लेकिन एक बात कही। हाँ बाबा। तार बिटिया कै साल के है? अरे बाबा, अब की 19 साल वाला आ गया है। अच्छा। तो हमहू अबे बियाह ना करे, हमरो लगभग का कहते हैं 20 साल के होइ गया उमर। ठीक है। अगर रिश्ता उश्ता का। अरे बाबा, चप्पल देखा था बाबा। अरे बाप रे। ये जो गरीब हो ना आदमी। अरे बच्चा, एमन तो लेकिन आरपीएन लगाया। अरे बाबा, क्या करूं मैं इसका? अरे हम अपने ताई ना कहत रहे यार बियाह करे का, हम कहत रहे कि हम इनका रिश्ता दिखाए देबे। अरे बाबा, पहले तो इनका जो एका देखा, ओकरे बाद रिश्ता दिखाए बाद में। मतलब इनका नाम रुचि है? हाँ, रुचि। ये रुचि। का बा? अच्छा, सही में? ओहो, ये पहले बतावा, हाँ। एके कहूँ प्रेम प्रसंग रहन है? नाहीं बाबा, बहन तो कहूँ ना रहा मैं जानत नहीं। तोहका ना पता यार, एके प्रेम प्रसंग रहन। हाँ तो बाबा? एके लभर रहा, और जौन ई ओकरे साथे गए, मिली जुली, पूरा कांड कइ दी। मतलब बाबा, माँ बेटी हमारे पीठ पीछे। हाँ बच्चा, ई सब तो तार बिटिया पूरा कइ ले यार। और ओकरी बाद भी का कही जानता है, कहे कि हम तोसे शादी ना करब, यही खातिर उ गा मर, और वही लौंडा आटे। अरे बाबा, कुछ भी करो, लेकिन एकरे ऊपर से हटावा, नहीं पता लागे। ठीक है, कौनो माँ नकिया कट दी। ठीक है, टेंशन न ले तू, तार नकिया गणिया कुछ ना कटे दे, टेंशन न ले, ठीक है? बेलवा बाबा, आवा जल्दी से, और एकरे बिटिया के ना निहुराए के। अरे बाबा, नाही बाबा, ऐसे ना करवावा। अरे नाही बच्चा, मतलब ओके ना है, तोरे बिटिया ना जोन वो भुतवा पकड़े या ओके गांड मार दे का है। अच्छा। ठीक है, बात करते रहे। अरे बाबा, ठीक है? हटावा, जल्दी हटावा, हाँ। ताकि बहन। आवा, जल्दी डील पावा। हाँ, खेतारिये कहीं आवा, लेकिन दौड़त दौड़त आवा। अरे नदी नाला कुछ भी कहीं आवा, तू बस आवा। हाँ, आई जा। देखा चढ़ाए तोहका मुर्गी रे ना, तीनई जोड़ा कहीं आवा देवता रे ना। आजा, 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 कहत हई, आजा। जिंगला उर उर, आ गया। अब दिखाए तो आज सीधा। अरे बाबा, राधा बस करा, एकरे आगे ना बोला, हाथ जोड़ते हैं हम। अरे बच्चा, तू दिक्कत ना ल्या, ई मंतर आटे, बू मतलब भवानी माई, भवानी माई बोलावत है, ठीक है? ठीक है बा, ठीक है, ठीक है। हाँ, आप शांति से बैठा, आप देखा, धीरे धीरे जूम अप स्टार्ट भया, एकरे अंदर आवत आहू। हाँ, हाँ, बाबा। ठीक है? तोहका कहत ही बोतल साथ मा दरुइया रे ना। ओ, कहत है। स्वाहा। ओम मंगलम, मंगलम, मंगलम। जितना होए इनके अंदर भूत प्रेत का, ओका निकाल के इतना तेज लात मारा ना कि ओके गांड फाट जाए भड़ाक से। स्वाहा। ये पहले बता, कौन है तय? कौन है तय? आखिरी इच्छा तेर का वहा? टेक्नोलॉजिया, टेक्नोलॉजी, टेक्नोलॉजी। रुका बच्चा। हाँ बाबा। ये देखा, हाँ बाबा। ये आटे नींबू। हाँ बाबा। कच्चा नींबू बच्चा। हाँ बाबा। अबे मंतर मारत ही, अगर एकरे अंदर वही रहा, हाँ। अगर ज्यादा शक्तिशाली होए, तो ई जौन कच्चा नींबू है ना, हाँ। ई ससुरवा करिया होइ जाई। अरे बाबा, ठीक है बाबा, चेक करके देख सकता है। अंतर मंतर शैतान का खोपड़ा, अगर एकरे अंदर होए भूत, तो ओकरी माँ का नमस्ते। काहे से एकरे बाद गारी ज्यादा ना दे सके। भूतों के एक इज्जत सम्मान होता है, अगर वो ससुरवा मेंटलाइज है, छोड़बो ना करे। या हो पीर बाबा, आइ जा एकरे अंदर और एके मार दे, गांड फाड़ के चीर द्या। काहे से तोरे अंदर, तोका कहते पीर बाबा ना, तोरे अंदर बहुत शक्ति है, ठीक है? आज तोका आपन शक्ति यहाँ दिखावे के बा। अबे साले। देखा बच्चा। अरे बाबा, ई तो सही होइगा, जौन कह रहा, हाँ। अब कैसे होए सही मा बेटिवा? बच्चा, तू टेंशन ना ल्या, तोहार बिटिया का भाई हम 1 मिनट में सही करते हैं, 1 मिनट में, ठीक है? बोल, छोड़बी कि ना एका? एका हम छोड़ तो देब। हाँ। लेकिन हम एसे बियाह करब। बियाह? अरे लेकिन तै कैसे ओकरे शरीर में कैसे बियाह करबी तै? हम तोरे शरीरिया में आउब। अरे मादरचोद, ये तो बाबे के घुसे के चक्कर में है। का करी अब, समझ में ना आवत है। चला, ई बहाने हमरो बियाह हो जाए, भूतो चला जाए, कम से कम हमका मेहरारू तो मिल जाए। अरे बाप रे! हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, चल। आवत हई बाबा। आओ। सम्हारा खुद का। आओ, आओ, आओ। अरे। अरे मेरी करेजा, तुम आ गई? लक, लक, लक। आज तो वापस अपना पूरा कइ ले। ना, ना, तो करेजा आवा। अरे बाबा, ये का होता है? अरे बाबा। जा, जा, मैं कहीं जा। अरे माँ बेटी। अरे बाबा, अरे बेटी वाले की बात है। अरे बेटी वाले के भाग के बाबा। अरे हम लोग के बर्बाद हो गया। अरे बाप रे, अब हम का हुए हमार?